तोरे पास डिग्री बा? अब्बे हम ही 1 मिनट फोर्स बोलाइ देई अब्बे। डिग्री बा? डिग्री बा? डिग्री बा तोहे लगे? का डिग्री का होत है? अबहीं जौने का प्रश्न के मर जाए ना, तोहे फांसी होइ जाए। केहा फांसी होइ जाए, मर्डर के है क्या? वो मर्डर ही माना जाए, ऑपरेशन में अगर केहू मर गया था, डॉक्टर फांसी होइ जाए, तोका फांसी होए। तोका ही खड़े खड़े उठवाइ लेब, हमार इतना पहचान हमार। चला, तोका बढ़िया से कुटवाइ देब ना, सही होइ जाबा तू। डॉक्टर साहेब, हे डॉक्टर साहेब, अरे राजू उठबा यार, सुबेर होइ गई बा। का रे? अरे तोका हमेशा रात भर रहत है, सो रहा था पी के। हमार मूड़ जिन खसकावा, हट, छोड़। आज 2 लीटर पिए है तू। हाँ, 2 लीटर पी, 10 लीटर पी, तोसे का मतलब बा, बताओ? मतलब डॉक्टरी खोल लिए, सुबेर होई, तू दारू पी के बा, आराम करबा, लेटे रहबा हमेशा। हम बिना पिए ना दवाई दे पाई, ना ऑपरेशन कर पाई। हम दारू चाही, चाही हमें। ऑपरेशन जब मरीज ही तब करो, कैसे ही हो, जब मरीज वरीज ना आओ, तू पी के लेटा रहता हमेशा। आवे चाहे ना आवे। आवे चाहे ना, ये गन्हात रहे मुँह में, सूँघी त अहीं पहुँचते में सूँघ लेही तो लौटना चाहिए ना। हमरे यहाँ दारूबाज जाइए मरीज सब। दारूबाज है, कुछ समझ में आवता कि नहीं? तबे कमाई धमाई होता नहीं 1 रुपये के। ज्ञान देबे तई? अच्छा, माऊ तो थोड़ कमाओ पी ले। शराबी बनबा, हैं? अरे डॉक्टर साहब, का बतावत, हम थोड़ा ताकत उकत रहे। बकवास जिन कर, चल, चल मार के हट यहाँ से, हट। सुबेरे सुबेरे पी ले है, तो देखा फिर पिए ता रहा दे अब। बिना सवेरे पिए ना हमसे चढ़बे नहीं करत, बासी पेटे हम पिए थे। चला ठीक है, चला डॉक्टरी पे। चल जाएंगे। पी ले, होश से बटबे नहीं करा, एकदम लुंड भा है। चला डॉक्टर साहब, अरे राजू देखा गिरा जिन। हम ज्ञान देबे तई, हैं? अब हाँ गिर जाबो, गोड़ हाथ तोड़ी, तोहरा ऑपरेशन करे पड़ जाए हम्मे। ससुर, अब केथा भी नहीं सीखा था ऑपरेशन के है। हाँ, तो चला, बैठा आराम से। अरे, दारू बटलो तो आप छोड़ दे। कहाँ छोड़ दे रे? अरे, मारी जोरी देखी, काऊ कहीं ही दारू पिए था, हैं? ज्ञान देबे तई? ज्ञान अब बताया तू है। अरे, चला, धई ले, धर के देख लेंगे। धर, चला, पिए जिन। अरे, हम ना पीबे, वहाँ तू बेहोश ऐसे भाग, मैं बेहोश के मरीज देखे। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। माई, चल जल्दी से। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब, हमरे माई के देखे बहुत ज्यादा तबीयत खराब बा, पेट वेट पिरात बा। डॉक्टर साहब, का बताई, गंगा जी में नहाए गई रहे ना, वहीं बूड़त रहे, पानी पी ली रहे, उहे तब से हमार पेटवा ही गड़त बाटे है। हाँ, पानी पी लू ना गंगा जी में, कांकड़ पाथर सब बहात है, का कांकड़ हिल गए पेटे में। अरे डॉक्टर साहब, ओकर निकार दा, कैसे तोहरे लगे कौनो नाई बाटे है, मशीन उशीन? मशीन नाई है, ओका देखा पेट फाड़ के ऑपरेशन कइके हाथे से निकाले के पड़े। अरे पेटवा देखत है, पेटवा फाड़ दे, तब कैसे जियम? माई तई जिन परेशान, हम बाटी ने। जीबू, ऑपरेशन होत है, काट के फेंक देबे, तबो जियत रहबो, ठीक बा? देखा भाई, हमारे बेटवा के डॉक्टर साहब शादी बियाह नाई भा बाटे है, अगर हम मर जाब, अनाथ हो जाए हमार बेटवा। कुछ न मरबू, हे कंपाउंडर। हाँ, डॉक्टर साहब। ए, पट्टी उट्टी और कैंची उंची उठावा कुल। अरे बेटवा, हमरे बहुत डर लागत बाटे। माई तई परेशान जिन, हमरे पास रुपये बा, यहीं ना ठीक होबे ने, दूसरी जगह लिया चल भाई। बहुत सारा रुपये रखे ही। गारंटी नाई ने, गारंटी नाई हमार। अरे गारंटी बा डॉक्टर साहब, जैसे आप ना ठीक कर पाई तब। डॉक्टर साहब, फिर छोड़ छोड़ जीव लेके आई यहाँ गई। हम सारे रुपया लगा देब अपने कमाई के, माई। चला ठीक बेटवा, तू चला। चला पहले ऑपरेशन करावा, देखी थे चला कैसे का होत है। थिएटर में चला तो। डॉक्टर साहब, पिरायत ना? कुछ ना पिराए, सब सुई दवाई लगा दे, माई तई परेशान जिन, अच्छे अच्छे इंजेक्शन आए, सुन्न करे वाले अच्छे अच्छे सुई बाटई। ए, पता लाग के बेटवा, हम ही सुन्न हो गया था। नहीं। बकवास जिन कर रहा, कराओ बक नहीं, जा, हटा, भागा यहाँ से। नहीं डॉक्टर साहब, करे बहुत तेज डॉक्टर साहब, गुस्सा मत होए, और इनका देखे हमरे माई ये ठीक हो जाए जल्दी से। ठीक भी, तू ही बहरे रहा। ठीक है डॉक्टर साहब। चल अंदर। ला बेटा, पकड़ लाठी, लीन हमार त। पकड़, हमें पकड़। आओ डॉक्टर साहब। चल। देखा डॉक्टर साहब। कंपाउंडर? हाँ डॉक्टर साहब। मांग, किवाड़ी बंद कर। अरे मैया हो, डॉक्टर साहब, हमार किडनी इतना निकाला था। करे बेहोशी के सुई ना लगाए का है का? नाहीं डॉक्टर साहब, ना लगाए सुई भाई। लगा सुई, चिल्लात बा। ठीक है डॉक्टर साहब। ओए। चला डॉक्टर साहब। बाहर आवा। चला। अरे डॉक्टर साहब। बढ़ी आवा। अरे बढ़त तही है, का करी? बैठे डॉक्टर साहब। आऊ भाई, आऊ भाई। अरे बेटवा, बहुत शरीर हलुक लागत बाटे है। अब डॉक्टर साहब ऑपरेशन कर दें, कौनो दिक्कत ना है माई। अरे बेटवा, हम बस डॉक्टर साहब, हमका एक बताओ, टकवा कब आउ कटवावे? टाका एक हफ्ता बाद आइ जाओ कटावे, ठीक बा? चला ठीक बाटे है, पथरा देखाइ देता हमरा लड़कवा के डॉक्टर साहब। ला। ला देख ले भैया। अरे डॉक्टर साहब, इतना बड़ा पाथर निकला है। अरे तो जब पानी पियत ही नहीं तो बाढ़े ना, छोटवा रहा होए, खाना पीना खात ही, पाथर बहुत तेज बाढ़त है। लेकिन डॉक्टर साहब, पानी पिए रहे, हमन काखड़ ना जना रहा पाथर। हाँ, डुबकी लेता हुआ जान तो जनाए तोहका, मुँह में पानी कितना जाता है। हाँ, सही कहत है डॉक्टर साहब, हमार जीरा बहुत सकेत में पड़ गया रहा। नीने के रहा था, जानता हूँ ना, चला गट्ट से, ओकर बाद पानी पावत पावत बाढ़ जात बा। चलो, हमार जान बच गई बेटवा। पानी में पाथर बहुत बाढ़त है, एक आध हफ्ता रहा होते ना, इतना बड़ा हो जाता है। अरे मोरे राम रे। जना समय से आई गया हुआ। तो कहे के मतलब अगर ना निकाले होते डॉक्टर, तुम्हारा पेटवा दब जाता है। तब का? डॉक्टर साहब, दवाई दे दे। दवाई, हाँ, ला, पकड़ा एका और एका। कब कब खाबे? सुबह शाम इनका पिया दिए, सही हो जाइए। डॉक्टर साहब, कै रुपये भा? दे भाई के डंडवा। 5000। 5000? हाँ। अरे डॉक्टर साहब, कुछ रियायत कर दे। कहाँ रियायत? अंत जा तू 10,000 लेते हैं, नहीं तो हम सस्ते में कहे बाटी है। अरे तब वो कम कर दे, 500। डॉक्टर साहब, कुछ छोड़ दे, 500 रुपये छोड़ दे कम से कम। अरे जना घर दुआर है, छोड़ दे ही। अच्छा डॉक्टर साहब, ठीक ले तब। अरे 500 रुपये दे दे तो कम से कम फल फूल खाई ले, इतना खून निकल के हमार। जा फिर एक हफ्ता बाद आओ तब हम छोड़ देब, जा। चला ठीक डॉक्टर चल साहब। माई चल, रुक दवाइये माई ले ले, रुक। चला, चल माई। ए, हाँ डॉक्टर साहब। जाओ, जाओ, कैंची वैची बाटे ना, सब ओकर जा धोई के धई दे। कैंची और चिमटिये? हाँ। वो तो वही पेटवा में छोड़ दे, हाँ? हैं? हाँ। ए, तो ससुर देखत रहा, बताई नहीं पाया। अरे डॉक्टर, तू हम आई, हमें कुछ पता ही नहीं रहा। सीखत है महू। सीखत हा, चल ठीक बाटे, जाए कौनो समस्या नहीं बाटे, उ अहीं ना टाका कटावे ना निकाल देबे, अरे जान। मारी नहीं जी तब लग। कुछ ना होए। अच्छा चला ठीक है। पाथर इतना बड़ा खाए ले, कुछ नहीं भा, कैंची का आदमी का करे ओकर। चला ठीक है, 5000 बा रुपयो अपन। हाँ ठीक बा, रखे रहो। आवा देखा, ई गाँव आइग बा। ई गाँव में बहुत फर्जी डॉक्टर हन। अच्छा। नकली दवाई, नकली ऑपरेशन कुल कई कई कमात हन और मरीज मर जात हन। अच्छा, अच्छा। सीएमओ ऑफिस हम सब रही तो वहीं जान ला, शिकायत बहुत गई बे। चला ही गाँव पहले चल जाए और चेक करिए कौन कौन डॉक्टर फर्जी, उनका पकड़क बे। आवा। बैठा रहा चलता ही ना, बैठा रहा चलते, अगवा उतरा मोहरवे क्या बा? सुने। हाँ डॉक्टर साहब। बोतल उठाओ। दारू के? हाँ। ला पकड़ा डॉक्टर साहब। देख, दारू खतम होए वाला बा। अरे तो खतम होए वाला का बा, उतना तो बात ना हो भाई। तो जा त ठेका पर से पूरा 5000 के दारू लेके आव जे। 5000 के? हाँ, जा। हम भी देख लेबो इनसे। हाँ, तो 70 वाली ले ले जा। 70 वाली ले? हाँ। दू ठे लेब तब हम 70 वाली लेब तो। बाढ़ा पैसा, पैसा बाढ़ा बा, दो ठे पीबे। अरे 5000 में से मतलब 600 रुपये तो कम होए। जा, 70 वाली एक ले और बाकी 5000 दारू लेके आ पूरा हमें खातिर। ठीक है, जाते लेके आई थी। हाँ, जा। थोड़ा ही बचा बा। डॉक्टर साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार, बतावा। डॉक्टर साहब, देखे हमरे अँखिया में ना 24 घंटा पानी गिरत है। पानी गिरत है? हाँ। देखा, तहार आँख निकाले के पड़े। किस हमार अँखिए निकरबा? हाँ, तो आँख निकराइन के पड़े, जैसे देखा, हैंड पंप लगा बाटे, अगर ओमुक मोटर निकाल देबू, पानी ना आए ना। हाँ, सही कहता। वैसे आँख जब निकाल उठे ना, पानी के नामो निशान खतम हो जाए, पानी ना आए। चला, ठीक है, आई। हाँ, आँख तहार निकाल दे, पट्टी बांध देबै, ओकरे बाद एक हफ्ता बाद पट्टी खोल देबै, पानी गारंटी खतम, एकदम पानी कभो पूरी जिंदगी ना आए। ठीक है, चला, कब करबा ऑपरेशन वहाँ? अब्बे तुरंत हो जाए, चला अंदर चला। ठीक है। अंदर चला। आवा। डॉक्टर साहब, ई तो खपड़इया उड़ी जात बा हमार। हाँ, देखा सामान काऊ गिरी उरी जिन, ठीक बा? अरे, हम कैसे जाब घरे? हाँ? कैसे अपने घरे जाब हम? ऐसे अंदाज की जौनी कह रहे, ऐसे चली जाओ, ठीक बा? अरे, एकदम कस के बांध दिन पिरियात बा। पैसवा के दे? पैसवा? हाँ। हना ला कितना बा? 5000 बा बाटे, 5000 बा ई? हाँ, 5000 बा। ठीक बा, जा। कम ना करबा? नाही, चली जा चौमार के से, जा। कौने की जाई? एक हफ्ता बाद आ जाओ, पट्टी खोल देबे, जा। ठीक है। ऑपरेशन करत करत ससुर का ही दिमाग खराब हो जाता है। डॉक्टर साहब। का रे, लाए दारू? दारू ना मिली। हैं? दारू ना, ठेका बंद बाटे साहब। ठेका बंद बा? हाँ, दिसू लाए कहत रहेन। दिशाशूल का ठेका में कौन दिशाशूल होत है? अब हमें का मालूम, कहाँ बताओ ना, दिशाशूल है तो हम का लौट चलाए, जब ठेका बंद बा तो पैसा ला पकड़ा अपन। तोसे कुछ नहीं मिले ससुर, अब्बे हम जाब लेके आउब। अब हमें देहन नाहीं तो का करी अब? हाँ, हम अब्बे जाब लेके आउब ना। हाँ। ए, हियाँ के डॉक्टर के है? का साहब? हियाँ के डॉक्टर के है? ये बैठे हैं डॉक्टर साहब। डॉक्टर है? हाँ, डॉक्टर है, तू के है? अपन डिग्री दिखाओ। क्या डिग्री? कहाँ कानून तोका डिग्री दिखाई, हाँ? हम लखनऊ से आवत है, सीएमओ ऑफिस से। सब ये गाँव वाले फोन किए, हमरे गाँव फर्जी डॉक्टर बा, सब कुछ फर्जी दवाई देत, ऑपरेशन करत फालतू में। तो सीएमओ ऑफिस बड़का कलेक्टर है यहाँ? हाँ। हमें नहीं पता सीएमओ मीएमओ। एका सूंघ पहले। सर जी, पहले यह देखा, दारू पिए हैं का? सूंघ देखा तो। छी, छी। दारू पिए हो? हाँ। दारू पी के ऑपरेशन करते हो? हम चाहे दारू पी, चाहे गांजा पी, तोसे का मतलब, हमें एक बताओ बस। अब्बे चलबा जेल तू। पुलिस आ तू? हम पुलिस ना होई, हम सीएमओ ऑफिस लखनऊ से आवत ही। जितना फर्जी डॉक्टर हैं, इनका सब पकड़ के अब जेल में डाइए। अरे साहब, पावत बा। साहब, रहा नहीं। नहीं पावत बा। पिए, इनका होश नहीं ने। हाँ, तो कौन हम गलती है कि हमें ही बताओ पहले। देखा, बोतलो रखे हैं, यह देखा, ये गलती किए हो, अब तू चला जेल। अरे साहब, दारू ना हो जानता है ना? हाँ। वो जौन मनई जो पेशाब चेक करते हैं, बोखरवा खरवा, वही है टाइफाइड चेक करते हैं। बोतलवा केथा का है? रुक जा साहब, सूंघ दे। सूंघ देखा तो। यार देखा दारू, चला तू, चला, चला। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ। जौन ऑपरेशन हमार कीन रहा ना, ओमें जैसे हमरे नीचे चकोटी इस काटत बहुत पिरियात बा। हाँ, वो टकवा होए, वही पिरात होए। नहीं साहब, अंदरवा पिरियात, टकवा की जगह ही खजुआत है, अंदरवा पेटवा में फिर पिरियात बा। अरे डॉक्टर साहब जानते हैं, जौन कैंची और चिमटी छोड़े रहा हूँ मैं। कैंची चिमटी छोड़ दी उसके पेट में। अरे मोरी मैया, अरे वो मर जाए। निकाल देब हम। निकाल देब, मर जाए। कुछ न मरिए ना, हम टाका काट के अपने निकाल देब हम। तो कुछ न करा, तू रहा, चला पहले चला। कहाँ? अगर कुछ हो जात। अभी मर जात तो ओकर जान चली जात। कुछ न जाए, हम गारंटी पे हमार। तुम जाओ किसी अस्पताल में जल्दी ऑपरेशन कराओ, मर जाओ, जाओ जल्दी। ठीक डॉक्टर साहब। जाओ, जाओ, ये फर्जी डॉक्टर है, चलो इसको ले चलो जेल। का फर्जी? चला बताई का फर्जी, चला। जा डॉक्टर साहब। पकड़ा, ले चला। एनाहू के लिए आई चला। वो ना जे ही, वो कंपाउंडर है, उनको उसी मतलब ना नहीं। चला, चला, डॉक्टर मेन तू है, तू पकड़ा जा। त लखे रहे, जवन पैसे वैसे आवे ना, धरे रहे। हाँ, हम छोड़ा। लौट के आवत ही है। हाँ, तो छोड़ा भी दे, हम लेके आओ पैसे से, जा। हाँ, जब लौट हुआ तब चला तो। हाँ। चला, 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 तू जहाँ ले चल, चल रही है। चला, आवा। देखा, चलो, चलो। देखा, हमें छोड़ दा, हमें जानता ना, हमार पहचान कहाँ तक बा। तो हमार डीएम, पीएम, सीएम, लीएम, डीएम, सब के लगे पहचान बा। कितना पहचान होए, तोरे पास डिग्री बा? अब्बे हम ही 1 मिनट फोर्स बोलाए दे अब्बे। डिग्री बा, डिग्री बा, डिग्री बा तोहे लगे? का डिग्री का होत है? अब अहें जने का प्रश्न के मर जाए ना, तोहे फांसी हो जाए। केहा फांसी हो जाए, मर्डर के है क्या? वो मर्डर ही माना जाए, ऑपरेशन अगर केहू मर गया था, डॉक्टर फांसी हो गया, तोका फांसी होए। तोका ही खड़े खड़े उठवाए लेब, हमार इतना पहचान हमार। चला, तोका बढ़िया से कुटवाए देब ना, सही हो जाए तू। फांसी देवावत है ना? हाँ, फांसी हो जाए। मजाक समझे का भाई कुल? गाँव कौन डिग्री लागत है, सब डॉक्टर, बावन डॉक्टर है। गाँव डिग्री नाहीं लागत ना, तबे मजे ही करता है। चला, तोहका ले चले लखनऊ, जेलिया में जाबा त मजा आए। डिग्री हेरत हाथ गए सब हो। गाँव में सब जिंदगी बीत के हमार डॉक्टरी करत, बाल झरई लाग, केहू पूछबे नाहीं के। केहू न पूछे, केहू के पता ही नहीं आए रहा। जब शिकायत भई गाँव से मनई मरे नहीं है, केहू का ऑपरेशन पाक किया, केहू मरे लाग, तब फोन के, तब हम सब आए। देखा, दवाई सुई से मरत नाहीं, हमहू कानून पढ़े हई, भगवान जेकर लिख देही जाही, वही मरे के वही है। हाँ भाई, ये नहीं जान के कैंची पेट में छोड़े, आ मर न जाए ऊ। तो ओकर वही बहाने मौत रहे, मरिन जाई है ने। हाँ, वही बहाने तोहू के जेल बा। चला, चला। चला, चला। जेल बा है। चला जेल। हम अब जे कौनो जेल हमें नहीं रख सकता, हम जेल तोड़ देब हम। तो तोड़ दी है। हाँ, चला लिया के। चला। चला, देखत ही हम तार से जेल। देखा है? है नाई। सुना, बैठे पहले। बैठे, गाड़ी बैठे, चला, तोका हम लिया के चली, अब चलत जेल। सुना, सुना पहले। चलाओ गाड़ी, हम बैठे हैं, बैठे। का सुनावत है, बताओ। देखा, देखा, बात खत्म करा। ला, 500 तू पकड़ा, 500 तू। हमका घूसखोर समझे का? हैं? हमका घूसखोर समझे का? हम घूस ऊस नाहीं लेइत। ला, अच्छा, पूरा 5000 बा। कुल ले रहा। छोड़ा साहेब, जाए दे, आपस के बात है ये सब। ऐसे जेबो में डाल ले, 50,000 दे तो छूट जा। ये हैं डॉक्टर साहब। कहाँ हैं? ये हैं, ये। इनके का होई बा? ये। इनके का समस्या? का बा तोहे? अरे डॉक्टर साहब, हमरे आँखी पानी गिरत रहा ना, आज कोई पट्टी उट्टी निकरवाते। कैसे, काव किहन कहो? अरे आँखी से पानी आवत रहा, आँख निकाल दे, पानी झंझटे खत्म, ना रहे आँख, ना बाजे बांसुरी। अरे ये तो एकदम पगलई है, आँखी निकाल दी उनकर तो आन्हर हो गए हमेशा के लिए। तो पानी की गारंटी हम ले रहे, पानी कभो न चुवे आँखी से। अच्छा तो बहुत सही डॉक्टर, चला अब बैठे गाड़ी, सब जा। अरे तो तोहार आँख गई। ऑपरेशन कराई के। तोहार आँख अब गई। आँख गई? हाँ, और डॉक्टर लगे जा, फर्जी डॉक्टर है, इनके लगे आँख खोलावे आई रहू। अरे नया नया रहे ना, हम सोची अच्छा डॉक्टर रहे ना। ना, तू जा, तोहरा आँख गन का लिया जा बेटी, लिया जा, अब घरे इनका राख, दूसरा लगवा, इनका ले गया तो ये जेल चले। कबहूँ ना देख पाई। अब कबहूँ देख पाई, चल के बैठा, बैठा, उनका ले चला तो और मनई के मारी ही जान ले लें, बैठा तो। बैठा। बैठे, बैठे, चला तो। हाँ, से कौनो जेल हमें 1 मिनट ना रख सका। बैठे, बैठे हो तो। हाँ। बैठा, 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 बतावा तो ही। बैठा। बैठा, पिए ज्यादा है, बैठा। अरे, संभारी नहीं आ पावा। उधर कहीं दिखे जा। हाँ। चला। बैठा। आवा, चला। चला, पकड़े। ठेका जहाँ देखा रोक दिए एकदम। ठेका, अब चला वहीं तोहार ठेका जेल में होए।